नमस्ते डॉक्टर साहब। हाँ, हाँ, नमस्ते भद्रू जी, बोलिए, क्या दिक्कत है भाई? अभी कल ऑपरेशन हुआ है, कहाँ घूम रहे हैं बिना मतलब के लिए? घर पे जाइए, आराम कीजिए, अभी आपको आराम की बहुत सख्त जरूरत है, घर जाइए। वही करती आए ना डॉक्टर साहब, ई कहे का है, जवन तू ऑपरेशनवा कई के पथरिया हमरे पेटवा मा से निकाले हो ना, वोका दोबारा हमरे पेटवा में डार दियो डॉक्टर साहब। हाथ जोड़ के तुमसे निवेदन है, गोड़े गिर परी तोहरे काव, ऊ पत्थर दोबारा हमरे पेट में डार दियो, हमें बड़ा सुकून होइ जाई डॉक्टर साहब। गजब के पागल आदमी हो तुम, हैं? ऐसे कहीं होता है? ऐसा है, बेमतलब की फजूल बतकही ना करो, ठीक है? जाओ चैन से घर पे आराम करो बैठ के, ऑपरेशन हुआ है, अभी जो दवाइयाँ दी हैं उसको खाओ। ये कहीं नहीं होता है कि जौन पथरी पेट से निकाली गई उसको दोबारा पेट में डाल देंगे, बिना मतलब हियाँ चले आए। मतलब और कोनो काम नहीं है हमको? डॉक्टर साहब, तुमसे का बताई अपने दिल का दर्द हम। जब तक उ पथरिया हमरे पेटवा में रही, आज 20-25 रोज होइ गए, हमार मेहरारू जहिया से जानिस है कि हमरे पेटे में पथरी है, हमार बड़ी सेवा कीस है डॉक्टर साहब। उमिर में पहली बार हमें विश्वास भई कि हमहू मर्दे के जन्म लिहन है। जहिया से तू उ पाथर हमरे पेटे मा से निकाले हो, राम और राम तुमसे का बताई दी, एकदम ध्यान दिए के नाहीं तैयार है। एक गिलास पानी का हम तरसित है। यही से तुमसे निवेदन करित है कि उ पाथर जो दोबारा हमरे पेटे में पड़ जात, तो कम से कम कुछ रोज हम सुकून से बैठ के चाय, नाश्ता, खाना, पीना पाइत डॉक्टर साहब। हम जान लो, जब से बियाह किया न, तब से झेलित झंखित है, उहै पथरे का सहारा है, ओका तू हमरे पेटे में डारिन दियो अब। अरे मर जाओगे ससुर, मर जाओगे दोबारा। वो पाथर ऐसा है बेटा, पथरी वथरी बाहरी चीज है, पेट के अंदर नहीं होना चाहिए। हम तो तुम्हारी जिंदगी बचाए हैं। ऐसा है, स्वस्थ रहोगे। ई मेहरारू वाला मसला सबको झेलना पड़ता है। हम खुदै घर का पूरा काम कई के, लड़का बच्चा को नहवाए धोवाए के, उनको स्कूल छोड़ के तब आता हूँ, वापस सब्जी लेके जाता हूँ, धर्म पत्नी के हाथ पैर दबाता हूँ, खोपड़ी तेल रखता हूँ, उनका कपड़ा धोता हूँ, खाना बनाता हूँ, और तुम्हें का बताई दी, हर काम करे के पड़त है, समझो नहीं समझो? मेहरारू अगर राखे के है तो वकर हर चीज अपने करे के पड़त है, कौनो नई बात नहीं है। तुम इस चीज को अगर प्रेम से करोगे तो तकलीफ नहीं होगी, और रोए रोए के करोगे तो बहुत तकलीफ होगी। पथरी कम से कम तुम्हारा जीव नहीं लेगी। यस है कि तू कइ लेत होबो, तोरे पास डॉक्टरी के पैसा है, हियाँ खाली तुहें कलम डोलावे के पड़त है। हमें भैंस, गोरू, चौवा, चांगर, खेत बारी कुल कई कई ओकरे बाद घरहू महिया पिला रहे के पड़त है। हमें ज्ञान न दियो, जौन कहा है न तवन करो। उ पथरी जौन हमरे पेटे से निकारे हो, हमार अमानत हुआ है, हमारे शरीर से निकाला गया है। इतना ही कहना है, जौन खर्चा खुराकी लागे तवन बताओ, ओका लियो और पथरी दोबारा चीर फाड़ के हमरे पेटे में डारो, बस। एकरे अलावा हम कुछ नहीं सुनना चाहता हूँ। और कागजे में लिख के दियो हिंदी में कि इनके पेटे में दोबारा से पथरी निकरिया है। अब की कहूँ अंते अलगट्टे जगह पर यहाँ निकरा है, ओका ले जाए के ओका हम देखाई, हम सुख से जी जाने, और हमें कुछ नहीं चाहिए। अब वैसे तो ऐसा कभी इतिहास में हुआ नहीं है भद्रू प्रसाद जी, लेकिन आपकी समस्या को ध्यान में रखते हुए हमको लग रहा है ऐसा करना पड़ेगा। ठीक है, तो पथरी वथरी डालने की का जरूरत है? वैसे कागज में लिख दे रहे हैं और वो पहले वाली रिपोर्ट ले जाए दिखाए के कौनो तरीके से आपन समझाए बुझाए के, और नहीं तो हमरे पास ले आओ, हम बता देते हैं कि इनके दोबारा पथरी हो गई है और वो पथरी के लिए ऑपरेशन करना पड़ेगा 6 महीना के बाद। जानो, जाओ शांतिपूर्वक, इतना कसरत न करवाओ, बिना मतलब का पैसा खर्च करो, कसरत करो, तकलीफ सहो। ले आओ तुम अपनी औरत को और यहीं हम समझाए बुझाए के उसको वापस कर देते हैं। जब तुम्हारा दोबारा पथरी है तो अपने आप वो सेवा करने लगेगी, काहे लोड ले रहे हो? बाकी भैया, तुम्हारा दर्द हम समझ सकते हैं, हमहू इंसान हैं, ठीक है? जाओ प्रेम से, कौनो दिक्कत नहीं है, तुम धर्म पत्नी को लेके आना जब आना तब। डॉक्टर साहब, हम तब जाइत है मेहररुआ के ले आइब, लेकिन अगर वका समझाए न पायो तो बच के रहो, हेलमेट वेलमेट लगाए के रहो, बहुत खतरनाक है, मरबो करी तुहें घेरइबो करी, अब बेइज्जती अलग से होई। तोहरन ऊपर कुल दारोमदार है, हम लइके आइब अब संझा जूनी वका।